जानित बाटे, तहार बूढ़ा बीमार बाटी। अरे उन्हें पागल कुकुर काटे बाटे, पागल कुकुर। आ पागल कुकुर काटे का मतलब बाटे, सही टाइम पे दवाई सुई ना करवावा, त मनई पगलाई जात है। ऐसे जैसे कुकुर झपटे, वैसे झपटी मनई निकाय। अरे त सुनते रहा बाबू दादा, नाई आयो हमरे घर। हे मोटका भौजी, तोहार नौकर नाई हुए, तनी भर प्यार से बुलाओ, प्यार से, जानिम कि नाई? है, नाई त डॉक्टरवा का अउता नाई, अउता नाई दादा, गवारी मेर का बोली है। हाँ? हे बसंतऊ, हम विदेशी नाई हुए, यूपी के हुए, यूपी के, जानियो कि नाई? हम इहे मेर बोलब, इहे मेर तहारी का जात बाटे, हैं? अंग्रेजी में मनी बनत बाटी, अब पकड़ के अब में में करब। अच्छा रे मटकी, अंधन के चक्कर में का फंसी बाटे, माई के देख कूदत हई हमरे मुड़वा पे। अरे दादा, अरे दादा, माई का माई हमार गटैया उटैया उठाई दी है। हे मटकी, वंधन का घुरबे रे, कि बुलाओ डॉक्टरवा का, जल्दी बुलाओ। हाँ, हाँ, झिनकू के पापा, हाँ। हेलो? हाँ, डॉक्टर साहब। अरे, सबसे पहले ई बताई दे कि कब आइबो? देखा मटका, हम आवे में तनी आधा घंटा लग जाई, तबलिक अपने बूढ़ा के संभाल के, बैठाई के, सुताई के, चाहे जैसे राखे, बस हाथ गोड़ बांध दिहो, बांध। नहीं जानत नहीं बाटियो, जैसे भूखान कुकुर झपटत बाटे खाना पानी, वैसे तहार बूढ़ा होई गया है, एकदम बौराई गई, बौराए। ये डॉक्टर साहब, अब इनके लोगन के कहब कि हाथ गोड़ बांध दियो अम्मा के, तो इनके लोग हम्मे घूरी है, कहिए कि जरन के मारे बोला थी। रुक जा, स्पीकर पे करी तो बाटे फोनवा, तू बोल दियो सबसे, ठीक बाटे? हाँ, हाँ, ठीक है। हेलो, हाँ, सुन लियो, घरा भर सुन लियो। मने हम बोलत हन, सुनत बाटे हो ना, सुनत बाटे हो सब जने। अरे डॉक्टर साहब, फालतू टाइम ना बर्बाद कराओ, सब सुनत है सब, तू बोलाओ। हाँ तो सुना भैया, सुनाओ, अपने माई का हाथा गोड़ा बांध दिहो, अवन से तनी दूरे दूर रहे सब जने, नहीं जानत नहीं बाटे तहरे लगन का काले आई जाई। ये का कहत है डॉक्टर साहब? अरे जवन सुनत है उहे कही त बाटे, मने हम और कुछ बोलब? दारू वारू थोड़ी ना पिया बाटन कि हम चढ़ी गा बाटे चढ़ी। ठीक है डॉक्टर साहब, ठीक है, माई से दूरे दूरे रहबे, आ तू जल्दी आवो, जितना जल्दी हो सके उतना जल्दी आवो। या भैया हेलीकॉप्टर नहीं होई जाब या जहाज नहीं होई जाब, तू अपने माई के तू तनी भर ध्यान रख्यो, घर वालेन के दूर रख्यो, दूर। हम आई तो है अपने रफ्तार मा। या बहिनी लोग, भैया लोग, अबहिन तक लंगड़ा का लूला के इलाज में मारे कुल पैसा जात रहा, बूढ़ा के इलाज में जाई। हमरे तक कंगाल है जब कंगाल। अरे बड़की जीजी, कंगाल नहीं होई जाबे, हमरा भिखारी होई जाब, भिखारी, कटोरा लइके चौराहा चौराहा भीख मांगे के परी। अरे हाय दे मोटका, ना बोला, के का बोलत थियू? आई हमें सुनावत थियू? वनी के टारी सकत बाटे मोटका। ई हमें छोड़ दे, हमें छोड़ दे, छोड़ दे। ए बेटा, हमें छोड़ दे, नहीं जानत नहीं बाटे, तोरे काले आई जाई काल, अब तो का हम काटब। तुहे छोड़ दी अम्मा? हाँ, हाँ, मैं छोड़ दे। ठीक बाटे, चला तुहे छोड़ दी, चला। मटके ललके देखे नहीं, आवा तो धरे आवा, बाद में खाई लिहो खाना वाना। ले बहिनी लोग, भैया लोग, अब जाए अपने बूढ़ा के इलाज उलाज कराई, तब लेके आप सब चैनल का सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दियो। अब वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। चला ललकी दखिनाही, चला जल्दी से। हाँ बड़की जीजी, ठीक बाटे, चलाओ। अरे रुका ए भौजाई लोग, भौजाई लोग हो, हमहू के त लइला संघरी। जियरा काहे त तोहरा लग टुकड़े टुकड़े आवो, हमरा अपने बूढ़ा के बचाई कि तुहे संघरी ली, संघरी। अजारिया बसंतिया त केसे मदद मांगत बाटे, केसे? एन्हन से, एन्हन हमन के बूंद भर पानी न दिए, जब लिख हमरे जबरदस्ती न लइली। हे दीदी चल, चल देखी माई का होइगा, चल दीदी चल जल्दी से। हाँ ठीक बाटे, चल, चल। देखा, देखा तो क्या हुआ, हमें सुई लगावे आए बाटे, हैं? सुई लगावे आए बाटे हमें। अब्बे तुम्हें हम काट लियब, काट। भौ, भौ, भौ। डरावना, डरावना है चाची, डरावना। यह इंजेक्शन लगावे के बाद तो फुर्तीली भई जाबू, जानियो कि नाई? ओके बाद चार ठो और लगाई के तोहर तबियत टनाटन कई देबे हम। कहा है बहिनी लोग, तोहार सास तो बड़ी जिद्दी बाटी, हाँ, बड़ी झगड़ाऊ बाटी, कैसे झेलत है तीनों जनी एन्है? अरे अब का बताई डॉक्टर साहब, झेले के परत बाटे, कुछ हुआ तो मनसेधू के माई हुआ माई, थोड़ा बहुत इज्जत तो देही के परी ना, कुछ हुआ तो हमरे मनसेधू के जन्म दिहे हई, चाहे नीक रहे चाहे बेकार रहे। हाँ, बतिया तो ठीक है कहे बाटी, जल्लादिया सास ससुर मिल जइहैं, तब सेवा पनिया तो करे के परी ना। नहीं, नहीं, डॉक्टर साहब, हमारे खाली ससुइया मन बड़ बाटी, ससुइया खाली। हमारे ससुर बाटिन बाप से भी ऊंची बाटे, उनके वहदा तना नीक के हमन के रखत हईन, कौनो चीज के तकलीफ नहीं होई दियत हईन, हर चीज लाई लाई दियत हईन। ई बूढ़ा के बस चलत हमन के भगाई देती, लेकिन हमरे चुपाओ रे, चुपाओ कुल मिले। मने हे डॉक्टर साहब, तू आए बाटे हमरे माई के इलाज करे कि बतुआए सास पतोह का झगड़ा जाने आए बाटे हो? आए? तीन पाँच, तीन पाँच, जब होत है तब तीन पाँच। कहा चंपा दीदी, ई सुइया लगाए माई ठीक होइ जइहैं कि नाई? के जाने बहिनी, के जाने ठीक होइ जाए। भगवान हमार प्रार्थना सुन लेतिन, हमरे माई के ठीक कइ देतिन त बड़ा नीक रहा। अरे हमरे अम्मा त बाटी एक ठू कि हमरन के हारे गारे कामे आवत हई, बाकी भौजाई, भौजाई त सुनपनखना हुए। सुनपनखना नाई बड़की दीदी, सुनपनखना नाई, सुपखना हुए। और इनके लोग डाइन हुए, डाइन। या डॉक्टर साहब, तनिक जल्दी करा, जल्दी, नहीं तो हमार माई जब पूरी तरह पागल होइ जइहैं, पागल तो हमरे बिना माई का होइ जाबे। काहे कि इन्हें मारे का परी, फिर मारे का परी। हे डॉक्टर साहब, हमरे माई का इंजेक्शन से तनिक डरी लागत है, सुइया तनिक मजे से लगाए हमरे अम्मा का, मजे से, नहीं तो हमारे अम्मा ऐसा तड़पड़इहैं जैसे मछरी। डॉक्टर हम होई कि तू हो डॉक्टर? हैं? नहीं, नहीं, तू हो डॉक्टर। आवा, आवा, है अपने अम्मा के सुइया लगावा, हम त जाइत बाटई बाऊ। देख लिया है मटका, देख लिया। ई लंगड़ी लूली कवन हुआ, कवन? देखा, हमरे राही में बाधा बनी गए बाटी। मनिए, इनके अम्मा हुआ, अम्मा। अच्छा, डॉक्टर साहब, उन्हन पे ना नजर गड़ाओ, उन्हन ही चट्टिन, चट्टिन है, उन्हन ठगिनी है। तो एक काम करा, हमरे बूढ़ा जौन बाटी, इनके सुइया लगावा और जाओ यहाँ से। ठीक बाटे मटका, तोहरे लोगन के वजह से इतना देर रुका बाटेन, नहीं जौन मेर के तोहरे घरा वालन के हरकत बाटे ना, हम छोड़ छाड़ के भागी जातेन। और ऊपर से भीड़ देखा कितना लगाया बाटिन। ते हमें सुई नहीं लगा पाइबे हे डॉक्टरवा, सुई नहीं लगा पाइबे, हम भाग जाब। दुनिया का कौनो ताकत हमें रोक नहीं पाई, कौनो ताकत। भौ, भौ। अरे वाह दहिजरा का पूत, तोरे वजह से हमरा सुई आज लागे जात रहा। याद रखे, याद रखे, हे मुँह बौना, तोका हम काटबे, जरूर तोका काटबे। आज तो हम जाइत बाटे, लेकिन याद रखे, लौट के आइब जरूर। अब का होई हो डॉक्टर साहब, अब का होई? अरे डॉक्टर साहब, हमरे माई का पकड़ाओ, हम तो पकड़े के हालत में नहीं बाटे ने, हमें काड़ी का भाग्या बाटी। अरे पकड़ो डॉक्टर साहब, पकड़ो, लगावा सुइया जल्दी से। का रे बसंतिया, माई भागी गा बाटी, कहूँ लौट के आवे, हम्मन के ना काटई दादा। हे बसंती बहिनी, हम तो कहित बाटे चलाओ घरा में, घरा में चलाओ, कमरवा में लुकाई जावा जाए पल्ला दई के। हाँ दीदी, हाँ, सही कहत बाटी, चला दीदी, चला जल्दी से लुकाई जावा जाए। जा डॉक्टर साहब, कौनी मेर सुई देखायो, हमार बूढ़ा डरा के भागी गई। अब पकड़ के हमरा बूढ़ा के सुइया लगाई दे, नहीं जानत नहीं बाटे, तुम्हें हम जाए नहीं देबा कहूँ, ई हमरे घरे रहे कैदी बनी के। यह लियो, तोहरे लोगन के हम नेकी करे आए रहन, नेकी, आ तोहरे लोग हमार बदी करत बाटिउ। तोहरे बूढ़ा के आए रहन इंजेक्शन लगावे कि बौराए ना, तोहर बूढ़ा भागी गई तो हमार कवन दोष बाटे? अब पकड़बाऊ, हमरे लगे लईबाऊ, तो हम लगाईब, नहीं तो हम भागी वागी जाब। ए डॉक्टर साहब, हमार जौन दखिनही कई दीस ना, उ सही होइगा डॉक्टर साहब, सही होइगा। अगर तू हमरा बुढ़िया के नहीं ठीक करबाऊ, तो तुहे हम कहूँ जाए नहीं देब, ही अपने घर में रखब कैदी बनाई के। हमारी घर कौनो जेल से कम नहीं बाटे, याद रखियो। काहे रे ललकी दखिनही, काहे मजाक करत बाट्यो? हैं? तन्हन के मजाक एक वक्त लागत है। जाओ, जाओ दबरी के माई के पकड़ाओ रे, सुइया लगवावा जाओ। हे लंगड़ाऊ लोग, लंगड़ाऊ लोग हो, तनी के तोहरे लोग एक किनारे खड़ी रहो। आय, आय, बीच रही हम खड़ी रहत बाटियो। आधी अलंग त मरले बाटियो। एक दाई माई जो झपटे ना, तैया में लोग एक टिकट कट जाई, कट।